आज हमरे गैसियो ना खुली, हमन गैसिये भर देत खाना बनावे का, आज मेरे घर में गैस चुक गा है। ई का करता बाबू? का कर दी, गैस भरता ही और का करी? तोहरे गैस से सिलेंडर भरे? आ एखन नहीं सोच पाओ, जे भरा आला एजेंसी में। एजेंसी में भरा का, इतना सिलेंडर महंगा हो गया, पैसा वैसा हबे ना बा। आज सारे हम कुछ जानित नाही, आज गैस भरवाए के लागे, नहीं तो घर ठिकाना आज है नाही। आज पहले पउबे ना अगर गैस ना आए घरे में तो। हम देखा, अगर मिले का तो दिखाए, रास्ता में ले लीजिए। दिखाए ना लाइक पर आज गैस आए पर तो का। लेकिन एक सेकंड। के भैया, के है? के है भैया, है? अरे बताओ यार। चुप सारे, चुप, पैसा निकाल। के है भैया? पैसा निकाल, पैसा निकाल। हम पैसे से नहीं पैसा निकाल सारे। गैस भरा खुदे आवत है भैया। सरदार, ई भोसड़ी वाला पैसा ना देता है। बाबू, बाबू, ज्यादा आपकी गलती ना हो। नहीं धरा, गैस भरा, गैस ऐसे, हाँ भैया, भोसड़ी वाले लफंगा में तो गैस चोरी करब में, चोरी करब में गैस। तू तो कह रहे हैं। तो हम मार भोसड़ी, हम भोसड़ी मार।